लाल चुनरिया उड़ गई रे मेरी हवा के झोंके से, लाल चुनरिया उड़ गई रे मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। माना कि मुझे दिल देंगे वो, मगर मेरी जान लेंगे वो। लाल चुनरिया उड़ गई रे मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। माना कि मुझे दिल देंगे वो, मगर मेरी जान लेंगे वो। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन! कहा अम्मा, का कहत हयू? रील बनावती हयू दुलहिन? हाँ अम्मा, रील बनावती रहन। अच्छा, बने भई अब? हाँ अम्मा, बनाई लिहन, बतावा का बा? ए दुलहिन, भैंस लगाई दे है, आ दूध लई जा धई दिया कहूँ। अब्बे दुधार आवत होइहे तो उनका ना दई दिहू। ठीक बा अम्मा, दई देबे। अच्छा सुना, हम जात हई खेते, हमें आवे में बहुत टाइम लाग जाए। तू भैंसी के चारा पानी खवाई दिहू, पानी देखाई दिहू, और कोयर वोयर अपन बाली डरायू। चूनी ऊनी डाल दिहू, पिसान उसान चलाई दिहू, भैंसिया चपकोर के खाई लिए। जब ना खाए ना तो दूध कहाँ से दे? ठीक बा अम्मा, तू जा, तू जा, हम खवाए पियाई देबे। कहो हे अम्मा, आज एक महीना होइगा दुधार का दुधवा दियत, पैसवा नाई दिहिन। हाँ दुलहिनिया, सही कहत है, एक महीना से ज्यादा होई गवा, एक एक महीना के हिसाब कराई लिए जाए तो बढ़िया रहे। उहे तो अम्मा, ना अपने सबका ज्यादा खले और ना नहीं ज्यादा भारी पड़े। अच्छा तो ठीक बा यार, दुधार अइहे तो पैसा मांग लिहियो। ठीक बा अम्मा। बूढ़ा तो चली गई, लाओ एक रील और बनाई ली, तब वही लागे जाली काम वाम करी। ननद का लइगा चोरवा, ननद का लइगा चोरवा, सासू के जगावा हो, ननद का लइगा चोरवा। सासू के जगावा हो, ननद का लइगा चोरवा। पिज्जा यौ बर्गर कई जेवना बनायो। पिज्जा यौ बर्गर कई जेवना बनायो। जेवना न जियवै बड़ी अरी बोलै मोरवा। सासू के जगावा हो, ननद का लइगा चोरवा। जेवना न जियवै बड़ी अरी बोलै मोरवा। सासू के जगावा हो, ननद का लइगा चोरवा। ए बहिनी, दुई रील बनाई लिहन, अब चली काम वाम कइली, फिर वही लागे छुट्टी पाउब तो दोपहरे बनाउब। हाँ बहिनी, बूढ़ा चली गई खेते, और सब जनी कुछ करे मनई ना कहते। अरे बहिनी, सब दूबर पातर हैं, सब टहल करिहैं तो झौरिया गिर परिहैं। हम हई मोट टाठी, हमहिन सबका देखाई थी, जैसे लागत बहिनी हमहिन ज्यादा खाई थी। खाली देखाई में मोटी हई बहिनी, हम खाई थी वाई थी नाई ज्यादा। हाँ, कहत हई बहिनी, ज्यादा खाई थी नाई हम, खाली देहिये हमार फूली बा। अब देखा, सबेरे उहे एक लोटा चाह रहत है और तीन पैकेट पाव रोटी और नमकीन रहत है तो रहत एकाध कटोरिया। नहीं बहिनी, ऐसे ही चिप्स बाटे तले रही थी एक कटोरा चिप्स रहे। और ओकरे बाद बहिनी 8 बजे ले एक कटोरा सब्जी और 20 ठौले रोटी, इतना खाई थी। ओकरे बाद बहिनी दोपहरे एक भदेली भात, एक कढ़ाई सब्जी, एक भदेली दाल और 12-13 ठो रोटी, बस इतने खाई थी बहिनी, ऐसे ज्यादा खाबे नहीं करी। फिर बहिनी वह संझा के जाए के 7-8 बजे एक भदेली भात, एक भदेली दाल और एक कढ़ाई सब्जी और चटनी और चोखा और कहियो कहियो बहिनी, जैसे ऐसे कि गाजर बोई बा खेतवा में ना, तो गाजर के हलवा उलवा बना रहत है, तो एक कढ़ाई हलवा खाई ली थी बस बहिनी, ऐसे ज्यादा हम खाबे नाई करी थी। बताओ बहिनी, इतने खाई थी तब सब जनी कहिहैं मोटकी मोटकी, मोटकी ढेर के खाई लिया था। ई बा बहिनी, जवन कुछ हम खाई थी ना, प्रेम से खाई थी, तब हमरे देहिया लाग जात है। और ललकी दखिनाई है, उन्हन हईन महापरसंतापी। हाँ, उन्हन खाली हमहिन के देखा करत हिन बहिनी, कहे, "अरे जीजी केतना खात हईन, जीजी केतना खात हईन।" तो बहिनी, जब दूसरे के देख के जरबू, तब तोहरे देही लागे। हाँ, हम तो बहिनी चाहे जे चाहे जवन खाए, हम हाहाकारी थी नाई। पर बहिनी, हमार देहिया बनी बा ऐसे। हाँ, छोड़ा हटावा बहिनी, चली जल्दी जल्दी काम कर लिया, काहे से अम्मा हमारे खेते चली गए हैं। सासू के जगावा हो, ननद का लइगा चोरवा, ला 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 ला। अरे लाग बा हो भैंस वैस, ले आवा दूधवा। अरे ले आवा हो भैया दूधवा, मैं लेट हुआ बा, नहीं दुकानिया वाला दूधवा ही नहीं ले। हाँ, हाँ भैया, रुक जा, 5 मिनट, 5 मिनट, आइ गएन। जल्दी करा जल्दी, नहीं दूध दुकान पर ना दे पाओ। हाँ ना, लिया भैया, लिया दूधवा। पूरा क पूरा बाय ना, जितना रोज देती रही हूँ? हाँ, हाँ भैया, बूढ़ा हमरे नाप के गए हैं, जितना रोज ले जात उतना ही बाय। चला ठीक बा फिर। अच्छा हे भैया, एक महीना पूर होइ गवा, पैसवा ना दिया बा। पैसा? अच्छा ठीक बा, फिर लइ लिया, यही लागे पैसा लइ लिया। हाँ, लावा दइ दिया, हमार अम्मा कहिन ही कि आ जइहे दुधार तो पैसा मांग लिहो। लिया, लइ जा पैसवा। केतना बा भैया? कै रुपया दिया था? 4000 बाय। अच्छा ठीक बा भैया, लावा दिया। 2000, 500, 1500, 13, 14। ओ हे भैया, 4000 में 100 रुपया कम बाय। हाँ, तो पिछले महीना में 2 दिन दूध नाय देहे रही हूँ। अच्छा, मने 2 दिन दूध नाय दी, तब का 2 दिन का पैसा काट लिया बा? हाँ, तो जब जितना दूधवा दे है तोहार बूढ़ा, उतना इनका तो पैसवा दिया बा। चला ठीक बा भैया, फिर जा। तेरी पैसा लइ जाए के धइ दी, अब अम्मा अइहैं तो दइ दिया। का बताई बहिनी, अकेले कोयर लगाए लगाए बालत है, काटिन नाहीं मिलत बा। अउती छोटका लगाए देती तो हम हाली हाली घैंच लीत। छोटका, ए छोटका, ए बहिनी, आवा कोयरवा लगाए दे, हाली हाली काट ली। छोटका हो, ए छोटका, आवा लगाए दिया बहिनी कोयरवा। आ जीजी, हम कोयर ना लगाए पाउब, हमार मूड़ पिरात बाय। अरे मोरी बहिनी, सबेरे एक कटोरा कचालू खाई, चाह पी, पाव रोटी खाई, ओकरे बाद बहिनी खाना खाई एक थरिया दबाई के, अब कहत हैं हमार मूड़ पिरात बाय। जब बहिनी कहियो नाय लगावे अउतिन, तब आज वही लगावे अइहैं। चली बहिनी, जैसे रोजे हम अकेले काटी थी, वैसे आजो काटे ली। ए नहीं तो दूध माठा कुल घरे खइहैं बहिनी, लेकिन घास भूसा खाली मोटकऊ करें। हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी। 4 बजे भोरवई मा हम उठी जाई, अरे 4 बजे भोरवई मा हम उठी जाई। हाय दैया 10 बजे उठई देवरानी, हाय दैया 10 बजे उठई देवरानी, हाय दैया घरही मा बैरन देवरानी। कोयर बाली लिहन बहिनी, अब चली भैंसिया के दइ दी खाई लिए। ले, ले खा, दबाई के खाई लिया, आ खूब हनक के दूध दिहियो। तबले खात बा बहिनी, तबले जाई बाल्टिया में पानी भर लाई लपक के, यही लागे पनियो देखाई दी, छुट्टी मिले। लिया बहिनी, पानी भरी लायन बढ़िया ठंडा ठंडा जुड़ जुड़। अब चारा खात बे भैंसिया, पानी देखाई दी एक दाईं, ओकरे बाद अब थोड़ी देर के बाद फिर देखाई देबे। हाँ बहिनी, गर्मी के दिन हुए, चौवा चांगर हुए, पियास तो लगतै हुए हरदम हरदम। अपने सब तो है बहिनी, झट से जाब नलका चलाउब और गिलास में भर के पी लियब, ना केहू से मांग के पी लियब। यहाँ कैसे मांगे जइहें बहिनी? हाँ, तो बहिनी, जेकरे घरे गोरू बछरू हुए, चौवा चांगर, तो गर्मी में विशेष ध्यान रखत जायो। हाँ, समय समय पे गोरून के पानी वानी पियावे करत जायो। ना बहिनी, अपना सब जनी खाए पिए मस्त रहा, टन्न रहा, और भैंस बेचारी पियासन मरे। लिया भैंस माता पनिया पी लिया, तब वही लागे कोयरवा खा। एक मारा देखा तोहरी ताय, बढ़िया नरम नरम हरियर हरियर दूब छोल के लइके आए है पड़ाइन के खेते मा से। बढ़िया ताजी ताजी हरियर हरियर बरसीन लाए है। देखा मिलौनी काटे है कोयर, आ बढ़िया खूब खाए लिया दबाई के, आ खूब दबाई के पानी पी लिया। तौने सबेरे खूब ढेर के दूध दिया एक बाल्टी। पी लिया बहिनी, पी लिया, का लखती है हो? ये घर मा हमरे अलावा और केहू ना आए ना तोहार सेवा पाती करे वाला। ई कलुटिया का जनी का हमहिन का लखती बा, दे एक टक्का लगाए। का जनी बहिनी हमार गजरवा देखती बा। आ पी लिया तू बहिनी, है नहीं तो। पी लिया ना, अब बाल्टिया लइके चली जाबे। ई तकबू। लागत बा बहिनी तला वाला में कहूँ पानी पी ले रही का? हाँ, तब्बे पीती नाई ना। का बताई बहिनी, पहिले रहत रहा ताल तलैया, नदी नारा कुल साफ सुथरा रहत रहा। गोरू बछरू पानी पिपिहा पी लियत रहे त कौनो दिक्कत ही नाई होत रही। लेकिन बहिनी आज काल ही कहूँ गड़ही गुड़हा में जब पानी बटुरा रहत है ना, तो सब प्रदूषित रहत है। वका गोरू बछरू पी लेइहैं बहिनी, बीमार परी जइहैं। यही मारा बहिनी, अपने भैंसी के जब खोल के लावे लागित खूंटा पर से, तो एकदम खींचन रही थी कि जवने छूट के जाए ना पावे, ना कहूँ यहर वहर का पानी पी ले बहिनी, बीमार होइ जाए, उहो जहमत। लागत बा पे ना, अबहीं पियासी नाई ना। ना पीबू तो रहे दिया, जबरदस्ती नाई ना। यही पानी धई दिया थे बगले, पहिले वका खाई लिया, तब वही लगे पानी पियो। चला बहिनी, चारा पानी कई के कौनो खान छुट्टी पाए, अबहीं जीव मा जीव भा। मोटकऊ नाही त हमका बलावती रहिन, "छोटका, ए छोटका, आवा कोयर लगाई दिया, आवा कोयर लगाई दिया।" अब नाई लगाई देतिन छोटका कोयर। हैं, बतावा ले। बतावा हो बहिनी, हमरे नैहरे क भैंस और हमहिन चली कोयरो पाती करी, हैं? करी हम मजा मारे कुल घरे? ना जाब करे, कुछ न करे जाब। हाँ, अपने नैहरे में भैंस पाए है, कुल घरे दूध माठा खात है, और पैसा बटुअर बटुअर मरियाए मरियाए धरत है, त का करे हम कुछ करे जाई? बूढ़ा रोज के रोज एक एक बाल्टी दूध बेचतिया है, हर महीनवा गड्डी गड्डी रुपया मरियाए मरियाए धरतिया है, त का करे हम करे जाई? लुआठ करे जइहैं छोटका। जा वही मोटका पटक पटक करे, आ चाहे मारे। एतना गोरहर गोरहर हाथ बा हमार, हर महीना फेशियल कराई थी, चली गोबर काढ़ी एतना सुंदर सुंदर हाथे से। अपने नैहरे भैंसी पाए है, त भैंसियो लइके आन, चली कमवो करी। बड़ी चालाकी है इनके सब, कुछ ना करब, कुछ। हाँ? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, का बाय? ई बताओ दुलहिनिया, भैंसिया के चारा वारा खवाए है, पानी वानी पियाए है कि नाय? हाँ अम्मा, चारा वारा काट के, भैंसिया के खवाए के, पानी पियाए के, सब फिट कई देहे है। अच्छा, तब भले बाटे। अहे अम्मा, दुधार से हम पैसवा मांगेन है, पैसवा देहे है दुधार। अच्छा, देहे हैं? हाँ अम्मा, हना लिया देहे हैं। 4000 में 100 रुपया कम बा। अच्छा किहू दुलहिन, मांग लिहू। अच्छा हे अम्मा, 100 रुपया हमहू के दे दे तू। हमरे टिकुली नाई न, सेंदूर नाई न, काजर नाई न, कुल आपन घाटा बाटे। चली जाइत बजरिया संझवा खरीद लाइत। हाँ, हाँ, त ठीक बा, लई लिया 100 रुपया, जा आपन खरीद लिया जौन घाटा बढ़ा हुए तोहरे। तब ना रे पतोहिया, ते 150 धर, काहे से पूरा चारा पानी गोबर सारा काम तहिन करा थी भैंसिया के। हाँ अम्मा, धई लिया था, अब संझा के जाबे बजारी त कुल चीज खरीद लिया। अच्छा सुन, एक काम कर, छोटकी के बलाव और मझली के बलाव और बिट्टी के बलाव, लाव उन्हन के दे दी, जौन उन्हन कुछ लिए खोए घाटा बढ़ा हुए तो उन्हन जाए ले लिए। अरे ए बिट्टी, बिट्टी हो, ए छोटका, मझिला, अरे सब जनी चली आवा जल्दी जल्दी, पैसा बटत बा, पैसा। का बा जिज्जी, केथू ताई गोहरावत हयो? अरे अम्मा, पैसा बांटती है, ले लिया। पैसा बटत बा। ये अम्मा, हमका 10 रुपया दे दे, हमरे काने महके टूटी गवा बा। ये तोहरे दोनों जनी 150-150 ले लिया, जौन घाटा बढ़ा हुए तौन खरीद लिया जाए। तोहरे दोनों जनी के दे दिया ना, अपन जौन घाटा बढ़ा हुए ले लिया जाए। ये अम्मा, हमार पायल टूटी गवा बाटे, उहे जोड़वावे के बाटे। अब पैसा दे दे हो, संझा के चली जाब जिज्जी के साथे, अब बाजारी से जोड़वाई लाऊ। ई बतावा, सब जनी तो आई गयू, कहाँ रही गे छोटकी? ए अम्मा, उ कावा कोनवा में खड़ी होई के झांकत बिया छोटकी? हुआं कोनवा में खड़ी होई के का झांकत है छोटकी? आव तहूँ ले ले। आव, कई रुपया ताई लिए भी? जेका बांटती है, उ बूढ़ा वका बांटा, हमें नाई चाही रुपया उपया। का कहती है छोटकी दुलहिन? अब जैसे इनके सबके जौन घाटा बढ़ा बा बताई दिहिन, आ इनके सबका दई दिहन, आपन जइहें खरीद रही हैं, वैसे तोहरे कुछ घाटा बढ़ा हुए तो बताई दिया, चाहे हम ले आउब, और चाहे तू पैसा ले लिया, जाए खरीद ही लायू। हम कह दिहन बूढ़ा, हमका पैसा नाई चाही तो नाई चाही, जेका बांटत हुआ बटनी, जेका दियत हुआ दिया। ये ऐसे कैसे ते बात करत है छोटकी? ऐसे बात करे के चाही बूढ़ा, और कैसे करत है? ही दिया और लिया। ए मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ये न कई तियावर देखा, न कुछ कहब न कुछ सुनब, ये तो झूठे गुब्बारा फुलाए हैं। हाँ अम्मा, देखत तो हयू, अब हमरे सबका 150-150 रुपया देहे हऊ, 150 रुपया वनहू ले लेतिन, का मुँह फुलाए लिहिन। ए भौजी, जानत नहीं हो, अपने सबका पहिले पैसा दे दी, यही मारा में मुँह फुलाए लिहिन। अरे नहीं, नहीं जीजी, वो सोचत रही होइहैं कि हमका कुल दे दिए बूढ़ा। जब कुल चाहे तो कुल लेके जाए, लेके धर लिए कुल का हमका नोटवा धर के चाटी थी। अब जब धरे ना, ओकरे बाद जब घटे बढ़े घर में, नून, तेल, मसाला, निरमा, साबुन, कुल आपन मंगाई है। क्या है अम्मा, पिछवाड़ा से बात करत चली गए, पैसा धरे हो? जब ना लगी तो ना उठे लगी है, नहीं तो का करी? चला तू सब जने अपन अपन काम देखा, गई तो गई। और तो और, कुल घरे भदेली भदेली मठा खाए, दूध खाए, आवा रे मलकिनिया, ई के मुहिया मुँह लेके बैठी है, मुँह फुला लेके? झगड़ा वगैरह किया है का माई से? भौजी से मारपीट करे है? हाँ, तब का भवा? काहे पारा गरम भवा बा? ओ छिनगाड़ू, ई बतावा, अपने नैहर भैंस पाएन हम, अब मजा मारे इनके सब जनी। मतलब? तब का छिनगाड़ू, बैठ के बैठ के दूध बेचत ही है बूढ़ा, अब कुल रुपया बटोर बटोर अपना धर के हम कमाए के चाही। अच्छा, यह मतलब, जब दूधवा बिकत बा, पैसवा आवत बा, त अम्मा धरत बिया, त का अम्मा खा लियत है, घर में लगावत होए, अपन जब घर में तेल मसाला नून कुल लेके आवत रहे होए। अच्छा, मने दूधवा माठा खाए सब जनी, और जवन बेचे वहू पैसा धइ लिए। हमें ना चाही। तू जौन चीज के काम लगे, खर्चा लगे, अपन मांग लिया करा ना, काहे ना मांगतू माई से? हाँ, चली तोहरे माई से भीख ही मांगी हम, उनका ना जनात की दे दिए। ए, चला ठीक बा, तू चिंता जिन करा, हम माई से कहि के पैसा मंगवा के दे देब तुमका, कितना चाही? इतना फेतना ना छिनगाड़ू, हम आपन भैंस लियब। भैंस लियबू? कहाँ जाबू भैंसिया लइके? भैंसिया लइके अलगे रहबू छिनगाड़ू, और कहाँ जाबे? का कहे मालकिन, भैंसिया लइके अलगे रहबू? हाँ, हाँ, हम आपन भैंस लइके अलगे रहब। तब फिर जा, जा, जब तोहरे शौक लाग बा अलगे रहे का, तो भैंस ले लिया, जा अलगे रहा। अरे दहिजरू पुतऊ छिनगाड़ू, का हम अकेले रहब अलगे? तूहू रहबा। देखा, तोहरे शौक लागी बा, तू जा भैंस लइके अलगा, हम अलगे वलगे ना हुअब, हम अपने माइन दादा के साथे रहब। ऐसे ना अलगे हुअबा, सात फेरा लइके आए हैं हमका बियाह के। हाँ, सात जन्म साथ निभावे के वादा कइ के आए हैं। कि अपने माई से कह दिया कि आपन भैंस लइके हमरे सब जन अलगे रहब। ठीक बा मलकिनिया, जात हई। हे भगवान, ई तो गजब फंसाए दिहिस पंडितवा हमका। माई रे, हे माई। हाँ बेटवा, कहा। हे माई, तुअर पतोहिया मुँह फुलाए बा, कहत बिया हम अलगे हुअबै। का? अलगे रहिहैं? अरे भैया, तब्बे त मुँह फुलाए रही ही। पैसा देहे रहे दुधार आज, तब हम सब जनी के दियत रहन, हम कहन 150-150 लइ लिया, और अपन जेकरे जवन घाटा बढ़ा हुए जा खरीद लिया जाऊ। सबका 150-150 दिहन, सब लइ लिहिन। आ तोहार मेहरी वहीं थूथुन फुलाए खड़ी रही, जब कहा पैसा लेहे हुए, लेकिन हम नाय जानत रहन है कि इतनी बड़ी गुत्थी बन के करे दम गुठती रही ही। हम नाय जानत रहन कि ये दूसर कौनो प्लान बनाए के बैठी हैं, तबे नाय पैसा लेती हैं। का बताई रे माई, बहुत समझान, मनती नाय ना, कहत बा हम अपन भैंस लइके अलगे हुअब त हुअब। एहमन कवन बड़ी बात बा भैया, तोहार मेहरारू अपने नैहरे में भैंस पाए रही और भैंस लइके अलगे रहे चाहत बा, त जा अलगे रहत जा। एका कौनो एतराज नाई ना माई? कौनो एतराज नाई ना भैया, बड़कऊ के मझिलकऊ साथे हम रहबे, जा तू अपने मेहरी के साथे लइके रहा अलगे। का रे माई, भैंस लइके अलगे हुए जाती हैं मैं? अरे भैंसिया के तमे भूखन मार डराई है। 8 बजे, 9 बजे, 10 बजे सुआई के उठाथिन। और भैंसिन का 3-4 बजे से मनई चारा डारे लागत है। अरे जाए दे बहिनी, जाए दे, जब अलगे होइहैं तबे पता ही चले। तकले न गोबर छुए हईन हाथे से, न कहियो घास छोले गए हईन, न चारा काटे हईन, न खवाए हईन, न पानी देखाए हईन। इनका लागत बा कि अपने नैहरवा से हम पाई गई भैंसिया, त कुल घरे एकदम मजा मार लियत है। अब जाए मजा मारे। भाई यही भैंसी के पीछे झुझु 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 लाग रहत रहा, अब छुट्टी मिली। ठीक है माई, अब आराम से खाए पी के बैठे खटिया पे। का रे हे छोटकी, जब तहका अलगाइन का रहा, त का करे मुँह फुलावे लागे? साफ साफ हमसे कहि दे होती कि अम्मा हम अलगे रहबे अपन भैंसी लइके। का हो अम्मा, का कहियो? हम इहे कहत हई कि तू अपने नैहरे भैंस पाए हयू, त तू जाए अपन भैंस लइके अलगे रहा। का करे हम रोके जाब? ठीक बा बूढ़ा, अच्छा भवा तू अपने मुँहे कहि दिहु। बढ़िया अलगे रहबे, मजा करबे, दुई जने खाना बनावे के रहे, बढ़िया नीक नीक बनाई लेबे, नीक नीक खाए के आराम से सोब दिन भर। एक ठो भैंस बाटे, कवन खर्चा वका लागे? ले आउ खेते मा से बरसीन, और अपन बरसीन खवाई दिया करबे, काट काट चारा डाल दिया करब, और पानी देखाई दियब, गोबर बहाई दियब, आराम से बढ़िया एक बाल्टी दूध गार के दुधार का दे दियब, एक बाल्टी रहे ओका गरमाई के बढ़िया खौलाई के धई दियब, दिन भर खाब पियब, चार पाँच दाई चाह बनाई के पियब। एक हमारे हाथ रहन, ये सब सारा दूध खाई लियत रहे हैं, हमारे हाथे कुछ लगता ही नहीं रहा। जबले अलगे हुअब ना, तबले हमार मजा आए ना। हाँ, जा, जा, यतनी मजा आवे वाली बात वरना कि तही जानबी। बतावा बहिनी, 8-9 बजे के पहिले ये सोए के ना उठतिन, अब भैंस पाले चली हैं। इनका तो बहिनी खाली एक चीज देखात बा कि हम नैहरे में भैंस पाए हैं, आ ये सब जनी मजे से कुल दूध बाठा खाती हैं और बेच बेच पैसा ले लेती हैं। जा एनहू खूब लूटे, जाए खवावे भैंसिया पर, और खूब दूध गारे, खूब बेचे, खूब खाए। हम खुदे अपने नैहर में बहिनी जर्सी गाय पाए रहेन, अबहीं तकले बाय। हाँ, अब भैंसी से ज्यादा दूध दियत है बहिनी, भैंसी से ज्यादा। हो देखा इनके, ये तो हियाँ टांग पसारे सोवत है। कहो हे, तू हियाँ टांग पसारे सोवत है? अरे मलकिन, रोजे रोज ड्यूटिया जात रही थी, आज संडे हुआ, एक दिन का छुट्टी मिली बा, तो सोई ना तो काव करी? जाए पहिले घास काट के लइके आवा भैंसिया के ताईं, तब लागे सोया। घास? हम घास वास काटे ना जाबे, का जाने रही, जा काट के लइके आवा। काहे ना काट के लइके आउबा? अब हम घरहू काम करी तब कि जाए घसिया काटे? आज तकले न कब्बो घास काटे है, न काटे जाब। हमार महतारी भौजाई सब घास पात करत रहिन ही, तो तोहरे मार छरछरी पकड़े रही, अलगे हुआ बैल, अलगे होइ गयो, जा काटा, मजा लिया। हमसे कुछ कहियो ना, हम कुछ करे जाब ना, बताइ दियत हई। तो का खवाई भैंसिया का? बतावा तो का खवाई? चाहे जवन खवावा, लेकिन हमार मूड़ जिन खा, जानियो। हियाँ से जा, जा वहीं चारा पानी करा, खवावा पियावा, एक दिन के छुट्टी पाई, हमका सोवे दिया। तब तब बड़ी छरछरान रहीन, अलगे हुआ बाय, अलगे हुआ बाय, जा काटा घास, खवावा चारा, हमसे आए हैं कहे। फलाने खटिया छोड़ के उठे वाला ना आया है। तोरे नैहरे भैंसिया, जा गोबर बढ़ावा, चारा खवावा, दूध गारा, जा कर। उखर पर छिन्नी गड़ऊ, हम तो जानत हई ना कि तू वह अपन माई वाली करबा। ना करा, जात हई कौनो खान करबे करब। हमरे नैहरे भैंसिया तो करब ना तो का हुआ, वैसे रहे। जा नानी जा, जौन दिन भर कूलर चलाए के सोवत हू बेडे पे, अब पता चले। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा हो, अरे बहिनी, एतना ढेर के हग देहे रही भैंसिया, बहावत बहावत बहिनी हमार करिहाँव ऐंठि गए। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया हो, घास फास बहिनी कब्बो छोलेन नाहीं है ना, हम घास लावे गई रहन, हैं, नहीं तो वह बूढ़ा पैरा गांजे है दुआरे, वही महका दुई आटा पैरा लइ जाए के धई दे है, अब खाबे करे। वैसे बहिनी, थका के मारे आज हमार यह जूनी भैंस वैंस लगावे के मन वन कहत नाई ना। अब यह जूनी अपन खाए पी लिए, सबेरे लगाउब इकट्ठा। हाँ बहिनी, सोचे रहन अलगे होई जाबे, बढ़िया दुई मनई खाना बनावे के रहे, खूब अच्छे से छौंक भूज के मजे से खाबे। जौन मन कहे तौन बहिनी बाजारी से मंगाउब, नीक नीक पनीर, मशरूम, कुल बनाए बनाए बढ़िया बघार बघार खाबे, खूब तेले में तल तल पापड़ी वापड़ी नल्ली वल्ली तल तल अपन खूब उड़ाउब। और बहिनी, अलगे होई जाब त बुढ़िया के देरी ना रहे, जहाँ मन कहे तहाँ आउब जाब, चाहे बाजार घूमे जाब, चाहे अपने दीदी खिया जाब, चाहे नैहरे जाब, चाहे जीजा खिया जाब, चाहे जहाँ जाब। तवन बहिनी, यस दशा होई गए बाटे कि सुख से नूनो भात बनावे के नाई छुट्टी मिलत बिया। हैं बहिनी, बाजारे गई रहन सब्जी खरीदे। अरे बहिनी, इतनी महंग सब्जी, इतनी महंग सब्जी। वह आलू लइ लिहन बहिनी, प्याज लइ लिहन कौनो खान, और 1 किलो बैगन लइके बहिनी चुप्पे चाप चली आयन। छिमिया उमिया बहिनी, इतनी महंग होई गई तुरंते, का बताई। एक मरहत रहन बहिनी तो खेतवा में बोई रही, बूढ़ा के हमा से अपन तूरी लावत रहन, वही महके बनती रही, सब खात रहे, हमहू खात रहन। अब बहिनी अलगे होई गयन, तो बुढ़िया तूरे दे न छीमी उमी। एक मारा बहिनी, हम के रुपया बाटे, तो बूढ़ा टूढ़ा का आशा रखब। गए रहन बाजारे बहिनी, इतनी महंग महंग सब्जी, इतनी महंग महंग सब्जी, बहिनी भाग आयन है बैगन वैगन लइके, और सबेरे बैगन का बनाई दिहन सब्जी, एक जने हमरे निपोरी खाबे नाई किहिन। अब बहिनी थका बहुत जोर लागी बाटे, और संझा होई गवा, चलत हई सोई जाबे, अपन सबेरे उठब त भैंस वैंस लगाउब, हैं नहीं त। जानत हई बहिनी, सोचे रहन है कि अलगे होई जाबे त हमार मनसेधू बहरे बहरे काम कर लेइहैं, घास ले अइहैं, चरी ले अइहैं, बरसीन ले अइहैं, कोयर पाती काट लेइहैं, बाल लेइहैं, गोबर बहाई देइहैं, ई कुल अपन कर लेइहैं, भैंस वैंस दुही लेइहैं, और हम घर का काम कर लियब, खाना बनाई लियब, बर्तन मांज लियब। लेकिन बहिनी, वह दहिजरा पुतऊ एक्कौ कमवई नाई करत हैं। कुछ नाई बहिनी, खाली वलर के सोइहैं, खाई लेइहैं, ड्यूटी जइहैं, बस। का बताई बहिनी, औंघाई के मारा हम गिर गिर परत है। जात है बहिनी, सो बहुत जोर थका लागी बाटे। सबेरे जौन होए तौन करब, नहीं तो। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, ई तो 8 बजी गए। एतना ऊपर सूरज भगवान चला गए, एतना घाम निकल आवा बहिनी, अब हम काव करी? अरे मोरी बहिनी, अबहीं भैंसिया नाई लगाए है, बतावा ले, 8:30 बजे दूधहार आई जात है, अब दूध लिए आई जइहैं तो हम काव दियबे? अब ना तो बहिनी, अबहीं भैंसिया के चारे पानी खवाए है, कौनो बात ही नाई ना। लावा पहिले भैंसिया लगाए ली, तब वही लागे चारा पानी अब खवाउब। नहीं दूधहार आई जइहैं, दूधवा कैसे दिया? जाई बाल्टी लाई आई, पहिले झटपट भैंसी लगाई, तब दूसर काम होए। लिया बहिनी, बाल्टी ले आएन, अब चली हाली हाली भैंस लगाई ली और दूध गार के पहुँचाई दी, दुधार के दे दी और बढ़िया खौलाई के दोनों परानी खूब खाई आला धक के। हमारा हाथ रहन बहिनी, खाइया मनई रहे, तिनची तिनची दूध है आवत रहा और तिनची तिनची माठा आवत रहा। अब तो बहिनी अकेले है, जेतना मन कहे वतना खाई, जेतना मन कहे वतना पी, एकदम आला धक के। अलगे रहबै बालमा, अलगे रहबै बालमा, थुअरै बनौबै, थुअरै खाबै, मौज उड़ौबै बालमा। अलगे रहबै बालमा, अलगे रहबै बालमा, थुअरै बनौबै, थुअरै खाबै, मौज उड़ौबै बालमा। ला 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 ला। चलत हई बढ़िया एक बाल्टी दूध गार लिया भचक के। हाँ, एकदम पूरा भर के गारब आज फुला फुल। दुधार के दे दिया और बना लिया खोआ वाली मिठाई। अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, अरे मार डराई दी भैंसिया। अरे राम हो, मरेन, मरेन। अरे हे अम्मा, जैसे छोटकी चिल्लाती बिया, आ चिल्लात हुए भतार काटी, भले चिल्लाती बियाटे, हैं? अरे गोहार लगा हो, अरे बचावा बहिनी के हो। ये हे अम्मा, चला देखी तो बहुत जोरे जोरे चिल्लाती बिया। अरे मोरी मैया हो, गोहार लगा बहिनी, अरे बचा लिया के हो। को हो अम्मा, हिया कहूँ तो देखाती ना ने छोटकी, कहाँ चिल्लाती बिया? अरे ए बड़की भौजी हे, ऊपरा देखा, ऊपरा, ये हरिया। अरे मोरी मैया रे मैया, वतना ऊपर का करे फूल तूरे जाए लागी बहिनी? गुड़हलवा फुलवा निचवा तो फुलान बाय। अरे दीदी, फूल तूरे ना आए गए हैं, भैंसिया उठाए के बहाए बाय। भैंसिया उठाए के बहाए बा? अरे मोरी मैया। अरे बापा रे बापा, छोटकी तो जैसे पक्का आम गिरी भद्दा से। ले ले मजा, ले ले। अरे जाए अम्मा, बेचारा गिर गई, आँखी वाँखी फूटी गए, और तू कहत है भाले भाले। का रे छोटकी, गारी लिहे दूधवा, कई बाल्टी गारे? अरे माई, 2 दिन से हरियरा पाती कुछ खाए नाई ना, तो भला दूध गारई दे। 2 दिन से ना खाए पाए बा? वही अपने खरैया महका एक आटा पैरा रतिया के देहे रही खाए का, आ यह जुनिया तू हम नाई देहे बाय। बतावा ले, मनई पहिले गोरू बछरू चौवा चांगर का खवावत पियावत है, चूनी चोकर बकायदे पिसान उसान, तब दूहे बैठत है। अइया खवाई न पियाई, बाल्टी लइके दूध गारे बैठी हैं। तब्बे त उड़ाइन दिहिस इनका आज भैंसी। हाँ भौजी, बतावा, न कहियो कोयर डारे जात रही, न कहियो पानी पियावे जात रही, न कहियो गोबर काढ़े जात रही। भैंस इनका देखे नाई रही कुछ करत, चिन्हत हइये नाई रही, त मारे ना। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, करिहइया टूट गई रे मोरी मैया। ना रोवा छोटका, ना रोवा। अरे दूध माठा खाबू खूब लौले, सब ठीक होई जाए करिहा वरिहा। अब त अलगे हई, बढ़िया पूड़ी पकौड़ी कचौड़ी कुल बनावा खा, दूध पिया, माठा खा, दही खा, घिउ पिया। अब कवन तुहे झंखनी बा? अरे माई, जब से अलगाई गए बा, तब से उहै दाल भात, दाल भात, सब्जी भात एकदम खात खात हमार जीव अतकाई गए बा। रोटी कहियो बनौबे नाई करती। अरे उठा मलकिन उठा, इतना माने कुछ ना हुए। जा भैंसिया लगाई लिया, लगाई लिया भैंसिया ना, दूधवा कैसे बेचबू, दहियावा मठवा कैसे खाबू? अच्छा, अब चुपाई मारे रहा, जाना कि नहीं? हाँ, हमार जीव जा रहा था, तू हो? ए अम्मा, ए बड़की दीदी, हमका माफ कर दिया जा। अरे, हमरे अंदर बहुत बड़ी गलतफहमी आई गई रही। हम सोचत रहन कि अपने नैहरे हम भैंस पाए हई, और इनके सब जने दूध माठा गारी गारी खात हैं और दूध बेच बेच पैसा बटोरत हईन। लेकिन अम्मा, ई नाय हम जान पावत रहन कि एक बाल्टी दूधवा गारे ताई कितनी मेहनत करे के परत है। गोरुन बछरुन का दिन भर खवावे के पियावे के परे, पानी देखावे के परे, चरावे के परे, तब जाए कहूँ एक बाल्टी दूध मिलत है। लेकिन अम्मा, अब हमरे समझ में आइगा, आइगा हमरे समझ में कि बड़की जीजी इतना मेहनत से खवावत रहीन, पियावत रहीन, तब जाए के भैंसी इतना दूध देती रही। ये अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा, हमका माफ कर दिया अम्मा। लालच में आए के हम अपन हाथ गोड़ कुल तुरवाई डारेन। अरे माफी काहे मांगती है छोटका? अलगाए गए है, वो अपन भैंस लइके बढ़िया रहा, दूध दुहा और अच्छे से रहा, का करे बा? का अम्मा, काहे जरे पर नुअन डारती है? नहीं, नहीं, सही कहती है अम्मा। ई नैहरे में भैंस अपने पाए हो, तो बाल्टी बाल्टी में दूध गारे का अधिकार तोहरे बा बहिनी। का बड़की जीजी, तू अब अंगारे बोलबू का? अरे बड़की जीजी, माफ कइ दिया, हमका अलगे ना रहे बा जीजी। ये अम्मा, हमका एक मा कइ लिया अम्मा, अलगे ना रहबे। अलगे रहत रहन, बढ़िया आराम से 9-10 बजे ले सोवत रहन, बना बनावा पाई जात रहन, खाई लेत रहन, जौन मन का तरह करत रहन, नाई नाई करत रहन, तब जौन मांगत रहन तौन मिल माफ कइ दिया, एकदम कइ लिया अम्मा, हमका हम अलगे ना रहबे। नाई, नाई, अब एकमा ओकमा ना करबे। नैहर के भैंस या तोहरे, भैंस लइके अलगे रहा, अपन दूध उध गारा, बेचा, पैसा और बटोरा। बस करा अम्मा, कितना बोली बोलबू। ए जी, ओ जी, काहे ना अम्मा से कहते कि एकम कइ लिया अम्मा, हम अलगे ना रहब, हम बताइ दिए तई। और ना अम्मा, आज के बाद हम पूछब कि कितना दूध बिकान, कितना पैसा मिला, कितना नाई मिला, के खाइस दूध माठा, के नाई खाइस, हम कुछ मतलब न रखब अम्मा। हाँ?